ई नीबी के दतुन भा त और तीत लागत बा। नमस्कार भैया। भैया, सुबेर होइगा हो, अब यहाँ दतुन करत हई। हाँ भैया, दतुन वतुन कइ लेई, ओकरे बाद चली चाय नाश्ता करी। आज भैया चुलबुला के माई पकौड़ी छनइया बा। हाँ, चाय पकौड़ी आज चले, मजा आ जाए भाई, बड़े दिन बाद जाना पकौड़ी खाए मिलत बा। ए महंगाई भाई, पकौड़ी वकौड़ी तो हम भुलाए गए रहन। कि भैया कहिया गए रहे राशन आने, अरे जौन फ्री वाला मिलत बा भैया, अरे तो हमार राशन के साथे भैया रिफाइंड तेलो मिल गया। हाँ भैया, तो आज तेल वेल मिल गया, हम कहन चलिए अबे बेसन वेसन लाई लेई थोड़ी थार, ओकरे बाद पकौड़ी छाना जाए, फिर राती में फिर पूरी छाना जाए। अब भैया दतुन वतुन कइ लेई जल्दी जल्दी, ओकरे बाद चली भाई पकौड़ी वकौड़ी खाई। भैया, ई नीबी के दतुनिया थोड़ी तीत लागत बा, लेकिन फायदेमंद बहुत रहत जाना, बहुत फायदा बा। तोहरे सब करा करा भैया। आजकल भैया जौन ई कोलगेट फोलगेट चला बा, हमें तो बहुत बेकार लागत भाई, घिना लागत है। हाँ भैया, देखे में लागत साफ जैसे कौआ खाला है। बड़ा भैया, ई सब बात, चली दतुनिया कह के यार पकौड़ी वकौड़ी खाई। हाँ? अरे ई का आवा यार, हमरे गोड़वा में चपक गा। पियर पियर का आवा है? मोटकी हमरी जान बेसनवा घोर के हियाँ लाए फेंकी बा। चुलबुला के माई, ए चुलबुला के माई, मोटकी कहाँ है रे? का है लाल लाल फाड़ के चिल्लाता है? अरे मोटकी, हम बेसन लाए रहन पकौड़ी छाने ताईं, और तई बेसनवा घोर के हियाँ लाए फेंके है दुआरा पे। इतना महंगा हम बेसन खरीद के लाए, और तू मोटको बर्बाद करे लागी है। बहुत दिमाग खराब हो गया बा, हम कहाँ बेसन फेंके हैं? आवा, ये बेसन ना आया तो और का आवा, पियर पियर। मटका, तुहे तो कौनो फिकर रहे ना, अब पैसा तो हमहिन का कमाए लायक पड़त है, हमही जानित कैसे आत पैसा। इतना महंगा बेसन खरीद के लाए, अब मटका लाए हियाँ फेंके हैं दुआरे पे। ये कदम पहुंचता है का? ई बेसन तोका देखात बा? ई बेसन देखात बा तुहे? अरे बेसन ना तो और का भाई? हमें तो लागत बा एकदम प्योर बेसन है, प्योर प्योर लागत है। अरे महाराज, ई बेसन ना, कौनो हगे बा। का? ई कौनो हगे बा रे का? धत तेरी के, हियाँ सार कौन हगी मारिस? का जानी कौन हैया काटा उखड़ पड़ा। हाय खबरे मोहारे फट के बाबा। अबहीं तो भैया हमार मूड खराब होइगा। ए कोहिरा में भाई सारे पता नहीं कौन सारे आवत है और कल्ले भाग के सारे निकल रही हैं हमारे दुआरे पे। चिक्कन दुआर पाई के आज सारे हग के भाग जाते का जानी कौन। यही कोहिरा फायदा उठावत है हैया काटे। यही कोहिरा में आवत है कल्ले में और हग के भाग जाते। हाँ, चुलबुला के माई, ई बतिया तो सही कहत है। ई सार कोहिरा अपने सबकी ताईं तो काल होई गया बा। ए शायद कौनो सार परका बा। रोजे आवत सार कोहिरा में, कल्ले में हग के भाग जात हमरे दुआरे पर। लागत है भैया चौकीदारी करे पड़े। सारे पकड़े पड़े। और जब पकड़ लियब ना, तो सारे के ही मारी मारी गिराए गिराए और हगाई लियब। जब पकड़ मिल जाइए हैया काटू हमें, तो उनका ये मारब, ये मारब कि जिंदगी कब्बो हगी ना पाएंगे। अच्छा, चल, चुलबुला के माई, आज तो होई गा, अब बिहान से एका देखे के पड़े। हाँ, तनी भिनौखा उठ जाओ। हाँ, हाँ रे, चुलबुला के माई, हम भिनौखा उठब बिहान। वहीं तान लगाए, वहीं खड़ा रहब लुकाए के। ऐसे सार कौनो आए हगे, पकड़ के सरऊ के ही गिरा गिरा बीसन लाठी मारब। अरे चुलबुला पापा, एक बात देखता है हम। ए मटकी लेटिंगिया, का देखत है बड़े ध्यान से? हम हगे वाले के नाम थोड़ा लिखा बा। अरे नाही, हम नाम नहीं देखत है, देखत है एक सैजिया। सैजिया देखा, कलरवा देखा, दोनों का कलरवा चेंज बा। हाँ, अरे कलरवा तो चेंज बा। हमें लागत बा ई एक मनई क हगा ना या, डबल मनई हगे बा। दोनों सारे गोल बनाए का आवत है हगे। हमें तो लागत बा एक ठी सगियान हगे बा कौनो, एक ठी कौनो गदहरा हगे बा। हाँ, हाँ, इहो होइ सकत रे। होइ सकत कौनो अपने गदहरो के लेके आवत होए हगे सार। तो चल अब आज छोड़, बिहान देखा जाए। बिहान सरऊ पकड़ब जरूर। चल, चल, पकौड़ी छान खाई पहिले, मूड फ्रेश हुए। हाँ, चला, चला, बहिनी पकौड़ी छानत होई। हाँ, चल, गरमा गरम चाय पकौड़ी खावा जाए। ओए बेटवा, चला, चला। आ जाओ बनवारी, कुल घरे अबहीं जागा ना आया है। अरे बाबू, बहुत तेज कुल्ला लागी बा। कुल्ला लागबे तो हगते ना बेटवा, अब तो पहुँच गवा गा अड्डा पे। हाँ, इहे या अपन अड्डा। ये देखा कलिहा जौन हग के गा रहे ना अपने सब, बनवारी साफ कई देहे हैं। एकदम चिक्कन जगह बा। हग ले बेटवा, हग ले बैठ के ही। महू चली वही वरिया बैठी। आह। यह कोहिरा के भाई मजा ही अलग बा। कोहिरा के भैया भरपूर फायदा उठावत है अब की। यही कोहिरा में भैया चला आइत कल्ले म, और चिक्कन जगह ही मिली जात भाई, यहीं हग के निकल लिया बब्बे। ये हियाँ देखा आए कोहिरवा मा। हाँ बेटवा, जितना हगे के होए, यही लागे हग लिया इकट्ठा है। दोबारा हम लइके आउब ना हगावे शौचावे। अरे चुलबुला के माई, मौसमवा खराब बा का? बदरा बहुत गरजत बा। हाँ, लागत तो बा जैसे बदरा ही गरजत बा। हमारी जान पानी वानी तो ना बरसैया बा। अरे मोरी माई, इतना बिकट ठंडी वैसे परत बा, कोहिरा परत बा, पाला परत बा। अरे हमारे पानी बरस जाए तब तो आफत ही आ जाए रे। अच्छा उठा, हमारी जान सबेर होइ गा जाने। ना देखी दुआरा कपड़ा फैलाए रहन, टार वार लिया जाए। आज तो पनिया बरसे लागे तो भीज जाए कुल कपड़वा। चल उठ, चलू लगमाई, वहीं लकड़ी वकड़ी रखी है झुरान, वहाँ चल हटाई दे। हाँ, चला उठा। आहा हा, मजा आ जात बा हगई मा। खुले मा हगई भइया मजा ही अलग बा। उहो एतना चिक्कन जगही मा तो औरो मजा बा भइया। करे चुलबुला माई, बदरा तो ऊपरा गरजत है, ऊपरा से अवजिया आवत है। और ई कैसे बादर गरजत बा, अपने दुआरा कोरिया से अवजिया आवत बा। अरे देखी तो चुलबुला पप्पा नाहीं कौनो हगत हुए है या काटे। यही कोहरा माई के। अरे चल देखी तो, चल चल। अरे यही देखा, तो बात सुखवा आए। अरे मोरे भइया हो बनवारी भइया। ओ तेरी ऐसी तैसी सुखवा, सारे बाप बेटवा आए हमरे घर में हगत, हाँ? अरे बाबू, हम हग ना भाई हमें पूरा। चुप सारे, देखत है सारे हियाँ मौत खड़ी बा सामने और सारे तुमका हगे परी बा। सुखवा हैया काटू, तोहार इतनी हिम्मत, हमरे बहारे पे हग के जात हा तू। अरे मटका भौजी, आप सबका गलतफहमी होत बिया, बड़े सब नाय हगे है। ए देखा या का सारे के खुलेआम सार हगत रहा, पकड़ा गा कहत बा हम हगे ना है। अरे आज तो हम तो भद्रा उतार दिए। सारा वो तो रोज के परका है। कोहरा मामा थे, ई सारे मुहारे फाके चला जाते हमरे। नाही बनवारी भइया, ई हम नाय हगे हई, ई केहू दूसर हगे बा। आ हमरे सब तो मॉर्निंग वॉक करे जात रहन, तो थका लाग गए, तो हमरे सब यहीं बैठ गवा गा आराम करे के ताई। हम धे कहत हई बनवारी भइया, हम नाय हगे हई। तोहार कसम खात हई बनवारी भइया, तोहरे मेहरारू कसम खात हई, ई हमरे सब नाय हगे हई। ए भौजी, समझा, हम नाय हगे हई, हमरे सब फुरे। अरे हम अपने जब आँखी देखेन, तब तक तो हैया काटू झूठ बोलत रहा। 15 दिन से देखत हई, आज ई हैया काटू हग के चला जात है। 15 दिन से हगा तोहर बहावत हई। कुनन के हगा बहावत बहावत हमार हाथ करिया हैया। ए चुलबुला माई, कई दांव त हमहू बहाएन। आ जवान मियल नरक बूढ़त का बताई, का दिन तक ससुर खाना ना खाए गवा। हटा भौजी, जाए दिया, हमरे सबका मॉर्निंग वॉक करे। हटा बगलिया तोहरे सब। ई हगे वगे हमरे सब ना है यहाँ। ऐसे थोड़ा जाए दिया। तो कहाँ भागा कर ले हम? तू का समझता है कि ऐसे हम जाए दे तुम्हें? ए सारे आज तुमका ही गिरा गिरा बीसा लाठी मारब। ए लखा बनवारी, औकात में बोल्या। हाँ, बताए देत हई, हमहू कमजोर ना समझ्या। अरे हे देखा, एकर सारे अकड़ देखावत बा। अरे हे देखा, हगना हवा का। ओहो, चोरी करे बा, ऊपर से सीना चोरी करत बा। ए मटका भौजी, हमसे ज्यादा ऐंठ के बोलिउ ना जानिउ। बनवारी ना होई कि तुमसे डेराए जाब। औ कराटे सीखे है, मार्शल आर्ट। कई फाइट मारम ना तो हाथ तुरंत फाट जाए। भैया काटू तो हमें हड़कावत है, हैं? मोटका का? तू खाओ तो हमें जनते रहे भाई नीक से। वही खाली हमरे हाथ के पकौड़ी खाए है। भैया काटू तो मार नहीं खाए है तू। ए लखा मटका भौजी, औकात मा बोला जानिउ, डेराइत ना केहू से। एरू गैरू मनई ना होई, हमरा पहुँचबा ऊपर तक। हाँ, नेता सेता पुलिस दरोगा सबसे पहचान बा हमार। अरे नेता से पहुँचबा तो आके हमरे मुहारे फगबा तू, हैं? अरे सुखिया का ऐसी तैसी। ए लखा जब कहत हई हमरा सब ना हगे है तो ना हगे है। अरे बाबू, अबहीं हम ठीक से ना हग पाए है, थोड़ी और हग लेई। चुप, चुप्पे रहे सारे, वहीं कंट्रोल करे रहा, रोके रहा। सारे देखत हा, वहीं हड़कावत हई। उन्हीं खान बच के सारे हिन निखरा जाए, नाहीं बहुत मरी है ना। हटा बगलिया भौजी रानी, हमरे सबका लेट होत बा, बहुत काम बा घरे। घरे में बर्तन वर्तन माजे के बा हमें, झाड़ू पोछा करे के बा, सब हमें इनका करे के बा। हटा जाए दिया हमें, हमरे पास फालतू टाइम नाहीं ना। अरे तो हमरे लगे टाइम ना, ना फालतू। बोला मैं देर ना कर, सारे गिराओ मार सारे के ही गिरा गिरा। ओकरे बाद सारे झाड़ू पोछा अब सब लगवा जाए ही। अरे बोले ले हम जाते भाग जा। ओ देखो ओके लोडो भागो सारे के। आ बेटवा चला अब हम आवत है घरे। अरे भौजी तोहरे सबका गलतफहमी होत बा, ई हम ना हगे ही, ये हम हगबई नाहीं करित। कहती है का पियर पियर हगा बाई, पियर हम हगी नाहीं सकित। अरे सारे सुखा तोरे हगा कलर अलग रहा था। अरे भैया कलिया हमरे घरे साग बना रहा, तो साग खाए रहन बल भय। भैया आइडिया लगाए लिया, साग खाए है तो मतलब करिया हगब। ई हगा देखत हा, ई पियर पियर बा। अरे तू हमरे सबका उल्लू बनावत हा। ए चुलबुला माई देर ना कर, गिरा सारे का। अरे भागा नाहीं तो मटकी मार डराए। पकड़, पकड़, पकड़ सारे का। गिरा, गिरा। अरे मोरी मैया हो, पकड़ लिहिस मटकी। एगो हाथ लागा भैया, बचावा। अरे सुखिया कैसी तैसी। ले लिया सुखा, ले लिया। हैया का तो हमरे मुहारे भागा जा। ले सारे, ले। अरे मोरी मैया, अरे छोड़ दे भैया। ले, ले लिया। अरे मोरी मैया। लिया सारा, ले लिया, ले लिया। और मारा, और मार मटकी। ले लिया, ले लिया। अरे मोरी मैया, अरे छोड़ दिया भैया। अरे भौजी छोड़ दिया, आज के बाद कभो ना हगे आउब। तोहरे मुहारे का केहू मुहारे ना जाब हगे। लिया सारा, ले लिया। ऐसे थोड़ा छोड़ा सारे, 15 दिन बांध के रखब घरे में। झाड़ू पोछा बर्तन सब सारे मारे पड़े तनिका। हाँ, सही कहा था चुलबुला पापा। अरे भाई, अरे छोड़ दे भैया। अरे भैया बनवारी मारा ना, मारा ना। बर्तन और तो मार दिया तो हाथ झाड़ू पोछा सब कइ दिया अब।